नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। मुँहवो न खोले हो, मुँहवो न खोले, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। बन गई रील, लाव के पोस्ट कर दे ताकि सब देखें, बोले कि हाँ, का रील बनाए हैं भौजी। वाह रे भौजी वाह, का वाह देखावत या भौजी, तोका देखी लोग, तोका इहे रील सील बनावे बा, कौनो काम धाम बा कि नाहीं तोका? देखा ना, यह यूट्यूब पर वीडियो बनावत है ताकि सब हमके पहचाने और फेमस करें। मऊ के जैसे हमार दीदी वायरल होइ गए हैं, फेमस होइ गए हैं। तोहरे बुद्धि अकल नाई है? नाही, तोहरे बहुत बुद्धि बा, कौनो काम धाम नाई करे, दिन भर रील, दिन भर रील। कवन दीदी यही तोहार फेमस भई है, हमका नाई पता बा। हमार बड़की दीदी आज आवत है, एक्टर बन चुकी हैं, बस उनका हारमोनियम बैंजो बजावे के उठा मनई चाही ताकि वो एक्टर बन जाए, फेमस हो। इलाहाबाद वाली कहत हो का? हाँ। ओहो। समझा? हाँ, हाँ, हाँ। अब जैसे वन वायरल भए वैसे हम ना होई क्या? नहीं, नहीं, होइ जा, तू होइ जा। अच्छा बनवा, फेमस होइ जा, अच्छा जौने कमा धमा, आज आई जइहैं। हाँ, आजे आवत हन, तोहरे नजर में अगर केहू होए बैठा हारमोनियम बेंजो वाला तो बतावा, हमार दीदी आवत हन, उन्हीं के लिया वो सीखिहैं हमार दीदी। काहे, मतलब हारमोनियम बजावे सीखे चाहत हन? हाँ। बाटेन तो जरूर, एक जने छक्कन, छक्कन नाम बा, वो बहुत बढ़िया बजावे सिखावत हन। तो इनके लगे लियाई चली, सिखाई देई, अइसन बात ना है। हाँ, सही सिखाई देबे ना, सही रहे। काहे एक नाते रील बनावत हिन ताकि दुनिया में और फेमस हो जाए, उनका और जाने और बड़े बड़े के साथ उठन बैठन रहत। सलमान खान, शाहरुख खान, अमिताभ बच्चन और अजय देवगन और अच्छा, अच्छा, तब तो तोहरे दीदी छोट छोट कपड़ो पहिरत होइहैं। अरे ज्यादा ना बोला, नहीं ये मोबाइल की डाल दे, समझा? कपड़वे तू देखत है। अरे यार, हमार कहा एक मतलब, जब हीरो के साथ है अहिन, ते छोट छोट कपड़ा पहिरते ही होइहैं। का जाऊँ, कौनो जरूरी है छोटे कपड़ा पहिने तबे हीरो के साथे बैठे देखा, हैं? हम फिल्म में जितनी हीरोइन देखे, सब छोटे छोटे कपड़ा पहिरे थे। 1 लाख के चाय पिए थे। और ये बात, एकर मतलब बहुत बड़े आदमी साथे चलते हैं। तब उ तो हमें सब आम इंसान के लिए एक नाते और उनका हारमोनियम सिखाई के है। चला, छक्कन काका के लगे उनका सिखवाई देता ही, आवे दे, कै बजे पहुँच जाई, फोन कर रहे हैं का? लमसम आए चली हुई, चला घरे। चला, चला, उन्हें छक्कन काका के लगे ले चलब, जो उन्हें सिखाई देही, बजावे, हाँ। गावे, नाचे, कुल वो सिखावत हन, कुल विद्या उनके बा। जानता हो? हारमोनिया होय, ढोल होय, कौनो बाजा बजवावे, सब बजाई देही। ठीक है। अरे दिल में बढ़ेला बेचैनी, हल्का हल्का ये गोरी, जब मार के घूमेलू। चला देख ले दीदी तोहरे जवन है यार, ढेर दिन भर देखे। अब भाई कहाँ आइन? अउतै होइहैं, अबे फोन लगाए रहे। हाय। हाय। कैसे हो आप लोग? क्या कर रहे हो? ए दीदी, तू कहाँ से आई हऊ? तू तो जैसे अमेरिका से आई हो, इतना मतलब अंग्रेजी ना बोला, हिंदी बोला तब समझ पाऊ। हिंदी बोला, हिंदी, बम्बई विदेश ये ना हो दुबई। जीजू, ये क्या कह रहे हो? अरे क्या कह रहे हो? का कहा तहा जीजा, ये कहा जीजू। जीजा के जीजू कैसे बने देता हो तू? यू जाहिल गवार इंडियन, क्या बोलते हो? अरे दीदी, इंग्लिश में सिखबा बहुत गारी। ये देहात है, शहर ना है। हिंदी बोले सीखा नहीं, तिहे कहो तोहके रुपये के सामानो नहीं देइहैं। अरे इनका समझाइ लिया, सोचत हइन हमहिन बहुत बड़की अप टू डेट पढ़े लिखे ही ना, हमहू एमए ओमए पास ही, ठीक बा? और हरिये इंटर कॉलेज कुल पास भई हम। समझता है आप, आपको समझता है, समझता है। अच्छा, समझता है। तो ठीक बोला बा। दीदी, तब समझता है, ठीक। तब ई भाषा ना बोला, हमरे समझ में कुछ नहीं आवत है। हमहू सब पूरी डिग्री लेके बैठे ही, घास ना छोले, लेकिन ये अपन अवधी प्रांत, अवध प्रांत है, अवधी भाषा में बोला, ठीक बा? ये तोहार भाषा केहू समझे ना। You like this sound? ए, सड़ुआइनिया, अबे तोहार बहुत हम इज्जत करते ही, अंग्रेजी जानता हूँ, हम समझत नहीं, हमका अंग्रेजी में अंड बंड बोला चली जाते हो, गरियाओ चली जाता हो, भाई तोहार माई बहन सब हम एक कही दे, समझू कि नहीं? सिस्टर जी, ये क्या बोल रहा है? अरे, तो आप उनको कुछ समझ नहीं आ रहा है, क्या बोलता है? इनका समझाई देना, भाई जैसे आई हैं बोरिया बिस्तर बांध के वापस चली जाई। दीदी, हम खुदे ना समझ पावत है, हम काव समझाई? हम तोहार भसवन समझ पावत है, तू काव कहत हू? हम तो खुदे पागल होई गए। चला, चुप मार बैठा, पानी सानी पिया, अगर रहे के मन होई तो। ठीक बा, अवधी भाषा में बोला, अवधी भाषा, अवधी प्रतापगढ़िया भाषा। सिस्टर जी, ये जीजू मेरे को पहचान नहीं रहे हैं क्या? क्या बात कर रहे हैं? मेरे को समझ नहीं आ रहा है। ही हो सढ़ुआइन, पहचानत ही। सब हैं, लेकिन तोहार आवाजिया नाहीं जान पावत हन, तू का बोलत हू? मैं भी इनकी आवाज़ नहीं पहचान पा रही हूँ। क्या बोल रहे हैं, क्या बात कर रहे हैं? अरे चला बैठे हो रही, मैं सब सिखाई देते हैं, पानी सानी ले और पानी पियो और दिमाग ठंडा है। प्रतापगढ़ के पानी पिए हैं, विदेश के पानी, इनका दिमाग काम नाहीं करत बा, ठीक बा? इनके ले आओ पहले नींबू गार के नमक डाल के बढ़िया शरबत पियावा, इनका जाए दिमाग ठंडा है, ये नहु जाए ठंडा है। बैठा रानी, हाँ। पिया प्रतापगढ़ के पानी। चला, आवा, सढ़ुआइन, आवा। ठीक है, ठीक है, चलिए, चलिए, आवा, चलिए। देखा हियाँ, तोका सोफा सेट ना लाए। ये बाबूजी कहना है, लड़कियाँ, ये लड़कियाँ, लड़कियाँ जब, अरे घोड़ा का कौन लगे रे? वो कटक पू पू का लागत बिया। लड़कियां जब से साइकिल चलाने लगी, लड़कियां जब से साइकिल चलाने लगी, तब से आगे का डंडा खतम होइ गवा। आज मूड कुछ सही लागत बा नाय, आ कौनो ग्राहकउ नाय देखात हन कि कौनो आ जाए। एके ढोलकिया हरा और घोड़ा आवा, आवा, आवा। या है नहीं, एहन छक्कन काका। अरे भैया, नमस्कार, नमस्कार मालिक। नमस्कार, भले नमस्कार, हाँ, नमस्कार, काका। नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार, रसीली है, आवा। माने की है, आवा, तोहार नाम ना जानत रही, कहीं गई थे। आवा, आवा, हरिया, आवा। ये हरिया, चलिए, आवा, हो। के हेमुर चला आवा, खसक के बैठे दे, माँ सढ़ुआइन या काका जाना। अरे राजू, देखा था, दिने में हमरे मच्छर पेल देत बाटन। माने कि ये बगलिए जंगल में ना, वहीं में से उड़ के आ जात हैं, बताई। हाँ। आए आवा। चहरिया वो बैठबू। ए, जाने, आज आए हैं। हाँ बच्ची। न्यूजीलैंड से। अच्छा, अरे, हाँ, न्यूजीलैंड। न्यूजीलैंड, हाँ। हाँ, नहीं, न्यूजीलैंड बताओ था तो तू। तनी सीखै चाहत है, हारमोनियम सिंगर बनै चाहत है। अच्छा। और ये हीरोइन वाला रोल है, करत करत पास होइ गए हैं। अरे, पास होइ गए हैं, तू हगबा का ही है? अरे काका, राजू, का सही बन बताई? गया, ते सुचारे बन बच्ची। पहले ही कौनो बिछौना ना धरे, जानते हैं। अरे राजू, आई हमरे पीछे बैठ जाता है ना। अरे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये पर बैठ गया बच्ची। हाँ, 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 हाँ। वाह भाई, ये के हैं तो ये मलकिनिया आटा, अच्छा, ये मलकिनिया। बहुत कुछ, बहुत कुछ सिखाए। आउ के दूसरा की मलकिनिया का? अरे काका, मलकिनिया ई है, सढ़ुआइनिया है। अच्छा, माने हमार कहे मतलब ये है। ऐसी बड़ी आऊ। अच्छा। हाँ, केवल लेकिन लागत बा भाई, बड़ी लागत बा, छोट ना लागत बा। अरे, वो बड़ी है ये फैशन में छोट दिखात बा। अच्छा। जीजू, क्या बोल रहे हैं? मेरे को समझ नहीं आ रहा है। अंग्रेजी ना पक्का। दादा का अवधी भाषा में जौन कुछ पूछा को पूछा, ना बहुत जल्दी गरमाउ जात हन दादा। हाँ, काहे से कि पुरनिया आदमी है, थोड़ा चिड़चिड़ा पन्हा दे, दुल्हनिया, हमारे के, इनका का नाम बता देता? इनका नाम रसीला है। हाँ, का रसीली? अरे, एकर मतलब हम सही तुक्का लगाया, हाँ? मेरे दिमाग में घुस नहीं रहा है, क्या बोल रहा है बुड्ढा? हाँ? अरे बापा, ई का बा राजू? कुल गोबर कइ दी। मरबू लीप पोत बराबर कइ देबू, अवधी भाषा बोला हो सढ़ुआइन, अवधी भाषा। अच्छा, ई कोहाई मतलब हमारी बा, इनका का करे लिया जाए बताइए? ए, बजावै आई है। हारमोनिया सीखै हारमोनिया बजावै सिखै। अच्छा, हम सोचे हमका बजावै आई, माने कि हारमोनिया बजावै आई है। हाँ, सिंगर बनी है, सिंगर। अच्छा, सिंगर बनी है। खेसारी लाल, दिनेश लाल निरहुआ के साथे गाना गावत है ने। अरे बापा, ई हो। तब तो बड़ी रुपये कमात हो बड़ी रुपये की है, पूछा जी, हाँ? एक बैग भर के लाई आई है, जाने। जीजू, हाँ। जीजू, ये बुड्ढा क्या कह रहा है? ये बुड्ढा तो बहुत बोल रहा है। अरे पगली, तो बताई जाए, समझाई रे, अवधी भाषा में बोल, बुड्ढा, बुड्ढा जिन कर, अब जवान से कम ना है, ठीक बा? ये देखा, आई होबू न्यूजीलैंड ना, दीदी, भेज दे। बोलत हो? इनका भेज दे, बताई वहीं फिरो, बताई दे थे, इनका कह दिया बुड्ढी बुड्ढा कहीं हमका, जाना? कायदे से बात करा दादा से, बहुत सम्मान से। पूरा गोबर हो जाए, हमके लागत है। बुड्ढा कह रहा है कि मैं हारमोनियम नहीं सिखाऊंगी क्या? अरे, हारमोनियम यही बोल रहा है। अरे बच्ची, हमार का मतलब बा, हम हारमोनियम कहे ना, एका ना कहा थे नहीं सिखा बच्ची, कहा मतलब आई हो सीखे, तो भाई साहब देखा, जवन हम सर से ले, तू 500 रुपये ले, तू सिखा दे, बोला। पैसवा के बात ना, इन्हें कमाई के आए, यहीं दे, इनका टेंशन ना, लेकिन इनका सिखाए दे, जवन बजावे, बजवावे, मतलब, अंत ही जाए, वहूँ बजाए ले। हाँ, हाँ, ठीक बा बच्ची, कहा छै, कौनो गाना ना और बच्ची? ए बुड्ढे, अगर मेरे को गाना आता तो मैं सीखने नहीं आती यहाँ पर। तो कौन हीरोइन बनी हो तू? इनका देख ले, अब वही हमार गरमा गया तो इनका ठंडा हो गया बच्ची। काहे मतलब ही कि देखा बार बार बुढ़ा का आखिरी नहीं करो। बुढ़ा जिन का भले इनका खराब लागत है, ठीक बा? काका कहाँ चले? मोबाइल को उल्टा सीधा निकल गया रे। क्या करूं जीजू, मेरे को समझ नहीं आ रहा है कि मैं इनको क्या बोलूं। क्या बोलूं? अरे गाना उना जाना तू कुछ? गाना जानती हूँ ना, लेकिन थोड़ा बहुत जानती हूँ, ज्यादा मेरे को नहीं आता गाना। हाँ, तो जौन थोड़ा बहुत जाना तू वही गावा, तू वही गावा। वही गावा, कौन गावा तू? ए बच्ची, ढोलकी, ढोलिया का कहाँ बजाए ले, थोड़ बहुत बजाए ले ना। जानकारी। हाँ, ठीक बा बच्चा, थोड़ा बजावा मिलावा तनी इनका, ताकि इनका बजाए दे। हम तू और रख बैठे, हाँ, काका का लगा, हाँ। हाँ। चला। काका लगे बहुत सटो दिन, काका बहुत सुनरा हुआ है, नहीं ध्यान। जाने ले, अरे, काभा, काभा। अरे, हे मालकिन, एक समझावत रहे। हाँ, समझा दे उनका। कहा था बुड्ढा मेरे को गाली दे रहा है क्या? अरे, अरे, कहाँ गरिया? अरे यार, का कुछ समझावा दादा के तनी खराब आदत नहीं आए, तो गरिया ही काहे के? कौन दुश्मनी बे? सीखा कायदे से सीखा। कहा था तू शांति से, जवन गावे, कोई गावा, बजावा, या हो बजवावा, मारे की बजावा। फालतू हमसे अगर कुछ बोलू, तो भाई साहब हम फिर गड़बड़ काम कर देते उठा से। नहीं, बताइ दे। वो समझ नहीं पावे, वो बाहर से आई बे। पहले समझा कैसे बजावत है काका। कब रे, कब दो, माने का नाम बा? रसीली? रसीली। हाँ, रसीली बोला। का बोलत हो? बोला। अरे, मेरे को सीखना है ना, मेरे को हारमोनियम सिखाओ ना। अरे राजू है, एका कुछ समझावा राजू। तुम बजाओ, हम गाती हूँ। हाँ, गाओ, कौनो गाओ, रसीली गावा। अ रे ग म सा रे ग म प रे, अ रे म ग रे ग म सा रे ग म प रे, अ रे ग म सा रे ग म प रे। अरे, गावा तो का बा, का बा? कहू तू। ई का करे नमा कमा का, कुरु कुरु पुरु के, कुबड़ा कतरा। नहीं गाना। ए, देखा है? ये ना चले। ये आए हो हिंदुस्तान में, तू विदेशी गाना गावत हो, तो का बहुत खुश कर दिया अभी हम, जानू? अच्छा, अच्छा, चलिए बजाइए, हम आपकी भाषा में भोजपुरी है, सब भोजपुरी गाना गाओ, भोजपुरी नहीं, हिंदी गावा। ये कब का तुम गाना गावा। ठीक है, ठीक है। काजनी कौन यार, सरुआन तोहार, काजनी कैसे हुआँ पहुँच गई राजू? न्यूजीलैंड रही ना। ना। फिर यार तू गलत किया, न्यूजीलैंड राजू। New Zealand. गावे, गावे, अरे चली गावा। मैं गाना गाऊं? हाँ, गावा, गावा। भोजपुरी, भोजपुरी। भोजपुरी? हाँ, भोजपुरी। गाती हूँ। हाँ? हाँ, गा रही हूँ ना। गाओ। हाँ, गावा। हाल का काहे पियवा के बिना चलुए इंजन धारता। बिना चलुए इंजन धारता। नया ड्राइवर हो, हरनवा धई धई दाबता। नया नया ड्राइवर हो, हरनवा धई धई दाबता। हाल का काई पियवा के, अरे बिन चलुए इंजन चापता। हाल का काई पियवा के, अरे बिन चलुए इंजन चापता। नया नया ड्राइवर हो, हरनवा धई धई दाबाता। अरे वाह, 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 भैया, वाह, मजा आए भैया। वाह, सलमान तो हम रसीली के रहा, सही निकल गए। एक काम करा, रात होत बा भाई, हम गरमाई जाते, ठंडा जाए जाना। इनका लिया चला जा। अरे राजू, कहे के मतलब ई बा, गर्मी ज्यादा बा बच्ची, और ओकरे बाद इनका बिहान लिया जा, जाना देखा था, पूरा एकदम सिस्टम हिल जात बा, हड़ावड़ा गरमाई जीबा। दोपहरिया में लिया जाए। अरे, अरे, दोपहरिया में ना राजू, हम शाम बैठे, दोपहरिया में का निपोर ढाल लिया जाए, राजू, देखा हमसे, सही बोला का बच्ची, इनका बढ़ाई जाए, है ना? बहुत सुंदर भाषा बा। अरे राजू, का चलाओ की राजू ही पूछा हमें। हाँ, जान लग बाहर के है, कुछ समझत बा। का बा? ये समझत नहीं, तनिका हम समझाओ दिया भाई। जय हो भवानी, तू हमार लाज पानी रखा। ठीक बा बच्ची, चला। हाँ, फिर। ठीक बा। बिहान मिली ना? ठीक बा बच्ची, ठीक बा, जा। चल, राम राम। जा, जा, सोखी जा, लेकिन बिहान आ जाए। अरे, बहुत बुड्ढे, राम राम। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, जा। जा, कतौ आपन व्यवस्था पानी हेरा कतौ। जय हो महाकाल।